अरे बपैया रे, अरे बपैया रे, मुड़वा निखरि आई बा। हाँ। जी, जी, जी। अरे बपैया रे। अरे माने परे, माने परे, हमरे बुढ़वा में बड़ा ताकत बाटे के। हमार बुढ़वा भले 80 साल का होइ गया, लेकिन देखत हमके 9 महीना का खाली कइ दे। आजकल हम उर्मी है, अब जहिये हम फूट जाई गगरी, निकल जाई पानी, उहइ हाल भई बाटे हमार। जाने, कहत रहन इनके कि ना हो आवा, लेकिन एक बिटिया रही, सोचन ओतने में बीत जाए, कहन नाही, एक बेटवा चाहे। चलो ठीक बा। लगा बस सामने काठ का जरिए गाई दे। जाने? श्री रामचंद्र बनवा के जाई रहे, सबके बोलाई रहे ना। श्री रामचंद्र बनवा के जाई रहे, सबके बोलाई रहे ना। अपने माया के बोलावै, अपने बगल बैठावै, अपने माया के बोलावै, अपने बगल बैठावै। माया भर मुख दई दुहु आशीष, हमें बनवा के जाई रहे ना। बस, लगाओ सब। ये तो बहुत ज्यादा करत बा। अरे चली देखी माँ बुढ़ऊ का करत हैं। हम तो रतहन 4 बजे उठ जाबे, माँ जैथो वही लग का करी। अरे रे, अब नहीं सही जात बा, पेटवा पिरात बा। चली देखी त का करत हन बुढ़ऊ। अरे राम रे, बहुत दर्द करत बा। अरे उठतउ नाही बा, का कही राम बर्तनवा। अरे रे, अरे का कहो बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। अरे का है बूढ़ा? अरे उठता, तहार नींद ही बड़ा सताए बाटे। अरे काहे के बूढ़ा तू परेशान कइ देतू, हाँ? सोवइ नहीं देतू। आ रात भर खुदई मसा चाटत रहे। रात के सबेरवा ले नींद बढ़िया सपना, प्यारा सा सपना देखत रहे। सबेरे ले। अरे, अरे। अब का कही कि हम अपने बुढ़ऊ कैसे बताई कि हमार पिरात हुआ। अरे दैया रे। ए बुढ़ऊ। अरे का कहबू? अब का कही? कहत हई, हमार बहुत पीरा करे बाटे, हमसे कुछ कइ नहीं जा। अरे सहा, सहा। अरे जब मजा ले हो तो सहा। अरे 80 साल का होइ गया बुढ़वा हमार, जाने? लात धोई के पी ले बा। अरे का लात धोई के पी ले है, बताओ। अरे हमके हाँ, तब तो कहू बिटिया नहीं, एके बेटवा चाहे हमें। अरे तो का करी, एक बेटौना तो जरूरी रहा, बदवा में पिंडा पानी के करे? हाँ, सही कहत हियो बूढ़ा। तबई ने, तबई, ए बूढ़ा। हाँ, हाँ। ते सुरतिया देख तू हमार कहाँ बा? अरे हमार कुछ नहीं न, हुरा सुरा करत बा। दर्द के मारे हम मरी जात है, सुरतिया चुनवा है, आग लगे जाए। अरे का बताई? जाना? ए, उधर चलता तो बैठी का कही। आराम से बूढ़ा बैठू, आराम से बैठू। अरे बस आराम, ऐसे। एक सुरती खाइ ली बूढ़ा। हाय लखा। अरे माई रे, हाय माई रे। का भा बूढ़ा? अरे बेर महाऊ तू का कही, का कही था बूढ़ा पूछत है। बूढ़ा यहाँ अटक के मारत हैं, तू यहाँ मौज मस्ती करा। का कही, हमार दर्दिया बहुत तेज बढ़त गेले, चलता कहूँ अस्पताल देखौता हमके। का है बूढ़ा? बहुत ले चलता हमके अस्पताल। हमरे बिटिया मन के फोन कई दे, बोलाई दे उन्हन के। का 9 महीना पूर होइ गया? अरे, ताके नहीं मालूम बा? नहीं पता बा? हाँ, वैसे पूर होइ गया क्या है बूढ़ा? अरे माई रे, अरे दैया रे। अरे, अरे, बूढ़ा रुक जा, रुक जा, सहा कुछ बर्दाश्त कर। अरे। एक बिटिया भैया, वहाँ में कत्तौ नाही लइके है यहाँ। अरे, चुप रहा बुढ़ऊ, हमरे जौन बिटिया भई है, हमरे घर दुआरे भई बाटइ, अच्छे से भई है। और तोहरैया के ताई हम लटक गवन, ऐसन त हम नहीं सोचे रहन कि लटक जाबे, कि हम डॉक्टरी के मुँह देखे पड़े। जाने कौनो चीज के जाना नहीं रहत, कब का होइ जाए। अरे बुढ़ऊ, हाँ। बिटियान के खबर दइ दले, चलता हमके जल्दी हो। अरे राम रे। अरे ज्यादा पिराई लगा। अरे। ए बुढ़ा, का त बेटवई होए ना? हाँ? हाँ। अब का जानी बेटवा होए कि बिटिया होए, भगवान है ऊपर वाले। हम तो सोचत है कि एक बेटवा हमरे दइ देते, बिटिया मन के हमरे यहाँ केहू नहीं रह गे पीछे। राखी बांधे के उन्हन के होई जाते, नहीं है सोचे रहन, भगवान के मर्जी बा। सही कहती हो बूढ़ा, सही कहती। यही का हमहू का लाठी के सहारा हो जाया। अरे बपैया रे, अरे दैया रे। अरे, ए बूढ़ा, रुक जा, सुरतिया खाई ले। अरे मचकता सुरतिया गोबरवा। अरे बूढ़ा, रच के अमला लगी बा। होई। सुरतिया खाई ले ने, सोचत रहे, तो फुर्तिया जल्दी आवत ना बूढ़ा। अरे तू हमेशा मजाक है, मजाक में हमार परान अरे ले ले। नहीं बूढ़ा, मजाक काहे करब, जानू? अरे दैया रे, बहुत ही पीरात बा, का कही हो? हाँ बूढ़ा, अब कौनो दिक्कत नहीं बा। अब जाई, तो फोनवा ले आई भीतरा से। अरे हम ओलरी का कही रे? हाँ बूढ़ा, ओलरबू? हाँ। हाँ, अरे रे, रुक जा बूढ़ा। अरे रे, का बताई? बुढ़िया हमार आजकल लटकी बा। कहिया अब आराम से बूढ़ा, आराम से, आराम से। अरे, अरे, बस, आराम से बूढ़ा ना। अरे दाई रे। फोनवा ले आई बूढ़ा। साल के उम्र में बेटवा जो है तो बात है। अरे बूढ़ा, बूढ़ा लगाई। हाँ, लगाओ, लगाओ, बिटियावा के लगे, अरे। लगाओ। आवे बिटियावा, दमादवा के कह दे चला जाई संग होए। हेलो, ए बिटिया, तोरे माई के बहुत पिरात बा। हाँ, हाँ, पूर होई गे बाबा, तबई ना। चली आओ तू बिटिया। हाँ, का? क्यों नहीं बा? अरे मेहमान कहाँ गए? अरे बाहर गए कहिया बिटिया? ए, बड़का बिटिया के घरे के गन बाहर चला। अरे कहीं तो हमार बिटिया ही भरा हुआ, बिटिया ही भरा हुआ है। ए बिटिया, तू ही भर चली जावा। का भैंस देखै छै? अरे भैंस देखै छै बूढ़ा। अरे वही के भैंसिया छोड़े आवे, चली आओ, कहीं तो महतारी ओकर बहुत तेज फंस गई बा। दम फंस गई बा, लटका मोहड़ा पर पहुंचा बा। हाँ। नहीं आई पाबू। अच्छा, रोही के रखे, चुटकाई के लगे लगाई। अच्छा, हाँ, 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 हाँ। का चाहिए, ए बूढ़ा? अरे रे। ए बूढ़ा, हाँ। बड़काई के भरोसा नहीं ले आवई। का चाहिए, चुटकाई के लगे लगाई दी? अरे लगाउता बुढ़ऊ, तू तो पगलाई गया, हम मरत है जिए से। अच्छा, रुक जा, रुक जा। हाँ, बिटिया, वो वैसे ही है, नहीं आवत महतारी के दुख सुन के, राम हो। हेलो। हाँ बाबू। ये बिटिया, तोरे माई के इतना तेज पिरात बा, इतना तेज पिरात बा कि हाथ में, जानो, हाँ। अरे तुरंत चली आओ बिटिया, जानो। आई बपैया रे। आवत है। हाँ, एकदम जल्दी से जल्दी, जितना जल्दी हो, अब मेहमानों को लाए आओ बिटिया, जानो। होई गए। हाँ, जल्दी कर बिटिया रानी, हाँ, जल्दी कर, जल्दी कर। नहीं, वहाँ यहीं तक कुल गड़बड़ा जाए मैटर, हाँ। होई गए, जानो? आवत है। हाँ, जल्दी कर बिटिया, तुरंत आओ। अरे का कहा बिटिया, का कहे सुना? अरे आवत बिया, आवत बिया, टेंशन न ले, जाने? हाँ, मेहमानो आवत हैं। हाँ, हाँ, आवत हैं, आवत। काई बिटिया सही बा, हाँ। हमार। नच के सुने से महतारी के हाँ, दुख। हो गया, शांत, शांत। चली देखी तो वो कहाँ है? अरे बेटौनो नहीं पता बा। रजवा! का है अम्मा? कहाँ रहे? कहाँ हम टहराई? जे देख पापा तो कहाँ है? अच्छा, इतना काहे सज बज के कहाँ जाती हो? जाती नानी के। तोर नानी के बाबा होई वाला बा ना, तोर मामा आवे वाला है। कैसन मामा? बाबा हो तोर नानी के। अच्छा। हाँ, जब बुढ़ाई दर में तो हम बाबा आवत है। बहुत अच्छा आवत है। ए पापा, ए पापा। का है रे? नानी के लड़का होई वाला बा। अरे सारे लतखोर, एकदम से बकलोल है। नानी के लड़का होए, 80 साल के होई है। सही में झूठ नहीं बोला थे वो बाबा। सही में? हाँ, चलो अम्मा बुलाई हैं। अच्छा चल थाई रुक जे। आ गया? हाँ, ते आईने गवा है, तो का दिखात बा? जा जल्दी सोना चेंज कर, इहे पहन के चल बा। इहे पहन के चल बा। आ कहाँ जाए के बा? नहीं जनता, हमरे अम्मी के लड़का होइया बा। अरे मोरी माई रे, तोरे मेरे का 80 साल के होई तब लड़का होत बा। काहे नाहीं हो सकते का? का का? बुढ़ाई गाल में, अरे मोरी माई रे, लाज शरम धोई के पी ले हो। लाज शरम नाहीं, हम हमार पापा सोचेन बाबू की, सोचेन कि एक हमरे बेटवा होई जाए, समझा? मुझे राखी बांधे मोहताज है। ए अम्मा, हमहू चलब, देखी कैसे नानी के बाबा होत, हमहू चलब। चल, हो गए, चले। होई गे। अरे, एके कहाँ लिया जाबे? ई सारी, का कहते, ये घरे ना, भैंस कबाड़ डाले। हाँ, ये पैसा। तो भैंस कबाड़ के ना है? वो ऐसे भूखी मर जाए। वजह से तो खा खा के धो बटवा। ये ना काफी सबेरे में पाई जात है खाई के। हो गया, चला, हो गया, चला जा। बकवास ना करे जा। हो गया, चल, चल, जल्दी कर। रुका रहा, अपन लुगारी लत्ता ले ले, पता नहीं कई दिन लग जाए। जैसे महीने वारन रही। लेके आओ जल्दी। चल, हाला झोला ले चल। अरे होई, होई गई, घर के घोड़वा सारी लेके आओ। ए, बप्पैया रे। ए बूढ़ा, ना रोवा। अरे मोटकाऊ, तू तो हमके, अरे 80 साल के होई गया त, अरे त लई दई के मजा लई है। अब यहाँ कहीं अटक के मरी है। अरे बूढ़ा, ना रोवा, तू ही तो परेशान हो गई, एक बेटवा चाहे, नहीं काहे के 80 साल में पैदा करी तो, हाँ? अरे बेरमाहू हमार करिहइयाँ टूटी जाती बा। अरे, अरे, ए बूढ़ा, का बताई? हाँ। अरे बप्पई रे, बिटिया नहीं आए? अरे, हे, आइ गई, आइ गई। अरे बिटिया, अम्मी, अरे बिटिया हो, हमारे चाहत है हो। ए दमाद, हाँ। अरे लिया चलता एक एक कता, जाना। कहाँ लेके चली, कहाँ लेके चली? अरे कतौ का बताई हो। अरे बाई अरे रे। तू तो पगलान है, बुढ़ाई दाऊ में लड़का हो आवत है। अरे का करी, ई बेटवा खातिर चिल्लात रही। आज हमरे बिटिया के राखी बांधे के पता न होत बिया। 80 साल में ये कहेन त हम का करी, हाँ? अरे बिटिया कुछ खाए के लिए आई है हो। अरे चुप रह तू बूढ़ा। लू नहीं है छिलवा वाली मिठाइया का? अब कहाँ? बाबा हो जाता कि हम मनाए है कि 1 किलो मिठाई चढ़ाओ, जब हमारे भाई होते। हाँ, देख ले, देख ले, दमा तू बिगड़त है। आज होत हम 50 ग्राम लड्डू चढ़ाई दे। 50 ग्राम? हाँ, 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 मोतीचूर वाला, मोतीचूर वाला। अरे बिटिया, कहाँ हऊ? अरे रे। ए, लगत बा, ज्यादा तो नहीं हो जाए। अरे, हमके ले चलता दमाद। हमार दमाद कहाँ है? ए, एम्बुलेंस सब सही। हाँ? फोन लगा एम्बुलेंस के लगे। अरे, एम्बुलेंस कहाँ आई पाए हैं दरी? अरे, बप्पैया रे। ए, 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 बिट्टी, देख, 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 बढ़िया, देख, लगवा हो जो, हमर जो, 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 देख। हमरे गोड़े से आओ। अरे, ले चल बिट्टी, हमके कहाँ गाड़ी कैसे है? बाबू, अरे, बुढ़ाई ही हो जाए। हाँ? बुढ़ाई ही हो जाए। ई हो जाए? अरे रे, का बताई? हो जाए। भैया। नहीं, हाँ। मुहवा खोले रहा, मुहवा खोले रहा। ये बाबू। अरे बप्पैया रे, अरे बप्पैया रे। मुड़वा निखर आई बा। का? हाँ। अरे बप्पैया रे, का उड़ावत है रे? बहुत दर्द अरे, अरे, ओढ़ी ला, ओढ़ी ला, ओढ़ी ला, ओढ़ी ला, ओढ़ी ला। अरे। बिट्टी मुड़ निकल आई बा। हाँ, मुड़ निकल आई बा। ये हो जाए। अरे। हाँ? हो जाए। चल, चल। अरे राम बचाओ। अरे, अरे। ए बुआ, ना रोवा, ना रोवा। सबर करे, सबर करे। अरे जिया रे, आई जात बा रे। अरे रे। सबर करे, सबर करे। हाँ। बाबू। हाँ, हाँ, हाँ। अरे, भैया। अरे, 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 भैया। भैया, भैया, कमरे के आओ। अरे, अरे, आओ, राखी बांधे तो के दिक्कत नहीं है। अरे, ए बाबू। हाँ। बाबा है। अरे, अरे, सोहर गावा। सोहर गावा, ये दमादी। सोहर काट के चला जा। ए। अरे, गनवा काखे गलते। हमारे सहुरे कहाँ बात है? गावे के। अरे, तरीका ना करा ना। अम्मा, तू ही ना काट के गाय देते। गावत है। हमारे भाई नंदलाल हो, ननदी खुशियाँ मनावई। हमारे भाई नंदलाल हो, ननदी खुशियाँ अरे बाबा। अरे बुढ़ऊ बढ़िया से नाचे। मनावई ननदी धौड़ी चली आवई। खुशियाँ मनावई ननदी धौड़ी चली आवई। हमारे भाई नंदलाल हो, ननदी खुशियाँ मनावई। अरे रे। गिराए लेनी चाहिए। ले, ले, ले। बर्तन से गिराया ना। नहीं, याद आ गया ना। ए बिटिया, ए बिटिया। हाँ। का भवा हो? बाबा। हाँ, ए बिटिया, कहाँ जाना? ए बूढ़ा, ए बूढ़ा, तो देख ले, देख ले, देख ले, देख ले। अरे हाँ, बेटवा है, जानत है ना बिटिया, तहार बाबू का पैसा लगा रहन कि हमार बिटिया के राखी बांधे के बेटवा दे दे, बहुत प्रार्थना करेन भगवान से। हमहू 1 किलो मोतीचूर के लड्डू बाने हैं। ए बिटिया। अरे हम तो 50 ग्राम बाने हैं। ए भगवान, 50 ग्राम। हमार बड़ा मुच मुच है। 50 ग्राम। इनके नेवाई के सारे आज 50 ग्राम चढ़ाई। अरे का करिए बूढ़ा, जाए दे, तमार लतखोर खुदै के, जाने? हाँ, कुछ कहा था बूढ़ा? कुछ नहीं तमार। सारे इतना कंजूस हो, इतना कंजूस, का बताई, जाने? ए बाबू, हाँ। 30 तारीख के राखी आवत या। अरे यार, टेंशन नहीं है। अब खूब नन्हा मुन्ना भाई हमार भगवान, नच कूदा कूद करके कलाई में बांध देब राखी। बांध दू, बांध दू, अरे बांध। कस के ना बांधू हमारे बेटवा के। नहीं अम्मा, कस के ना बांध। कस के बांधू, जने कट गए तो। लुकाई दे, लुकाई दे, खूब झूले। तो जैसे प्यार दुलार देत हो, वैसे प्यार दुलार देत जा, जा। उसके बाद है भैया रे, हमार वीडियो थोड़ा शेयर कर देवा जी, नया रहा करे सब्सक्राइब कर जा, पूरा वीडियो देखा कर। जय हिंद, जय भारत। अगले वीडियो में मिलते हैं, बाय बाय।